ये का भावत है यार? अरे, कूड़ा आटे काका। अरे, कूड़ा यार, कहूँ लइया फूँक दे, लावत है, मेड़वा धई देता। अउबे जाबे कौनी मेड़वा के मरे? असल में खेतवा हमरे अटे ना, मेड़वा हमरे अटे। तो जाबे अउबे कौनी की? एहमूर अगर गोड़ धरबे, तो खैर नहीं न फिर। हमका जाइन के ना आया ना, हमार घर उधर आ। जब बोए देबे, हाँ। तो जाबे कौनी की? मेड़वा की ना? अब भाई बउआ खाइए ना आया ना। अरे जब बउबे तो। वो की जाबा बाटे मेड़ के। अरे तो यार, एहमूर से आता हूँ, कैसे जाबे? हम एमे से उबे नहीं करब ना, हमार ओकी रास्ता। आगे देखा था, जाल लाग गया, कौनी डाक के चला उबे? जलिए खोल लेबे, जब हमका काम पड़े ट्रैक्टर, एक बार हमका वहीं का साल में। ठीक है, इतने में रहा, एहमूर अगर ऐसे पैरो न रखे तू। ई खेत हमाया, मेड़ हमाया। हाँ, ठीक, तू ए पर रखे है ना? हाँ। अब जैसे आया ना, तिही ऐसे धरे, एहमूर ऐसे लातो दिन धरे। ना रखा। ना? नहीं, उधर मक्का काम ही ना पड़े। जब कबो आवे के रहे, रहबे नहीं करबे। चला। ठीक है, जा, जा तू। ठीक है, ठीक है यार। हाँ, जा तू। ठीक है। जा। केस भौजी, कहाँ जाती है? अरे भैया, ही खेतवा कइते जात रहे घूमे, का भवा? असल में तोरे बुढ़ऊ आजकल पगलाई गया है का? का भवा भैया? के साहब बहुत बुराई करत हा। हमार बुराई हुआ के भी न करता हाँ? बहुत बुराई करता, हमार पतोहिए खाना ना देत, पानी ना देत, हमार कपड़ा ना धोवत, 10 बजे सो के उठा था। अरे मोरे माई रे, बतावा ले, 5 बजे उठ के उनका हम चाय बना के दे रही थी, खाना पानी दे रही थी, कपड़ा लत्ता धोए रही थी, ए गली गली हमार बुराई करता हाँ। अब भाई हम कह रहे कूड़ा फेंके है ना, कूड़ो फेंक के लौटे रहे तो बतावे लायक कहे ना, हमार पतोहिए कौनो काम का ना आया। अरे मोरे माई रे, चला ठीक है भैया, उनका हम देख ली थी। जाओ देख लो, बहुत बदनामी होती है। चला ठीक है भैया। देखा, बतावा ले, एमा भूसा फूसा कुछ चलाए ना आया है। का जनी कहाँ रौरियात के है। अब का एमा चलाई हम? ना पुना कुछ डाले। पतोहिया! का बा बाबू? त एमुर देख। एमा देख। का देखी हो मेर? अरे, अखिया खोल के हैं, हऊ तो हम देख। पहले तू मुड़ी नीचे करा। अरे, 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 ई का बा? अरे, अरे, रुक जा, रुक जा तो। बतावा। रुक जा। तू ससुर पैदा भा हा? ससुर है तू हमार? छोड़, छोड़। कहे जाए भी ना हमका मारता हा। बाबू काहे मारते रे हमरे? देखा तो अपने बाबू को समझाई मारे से एकदम बेइज्जत कर दिया, चारों कति देखा था, मनई देखा था, ये हाथ उठावत क्या है? बाबू के ऊपर काहे हाथ छोड़े थे? अपने बाबू को समझाई ला फिर। का बाबू? नहीं, काहे मेरे बमकी है इतना ही? का भा? बतावा, हम जात रहे खेते घूमे, एक जने भैया मिले, एक गली गली जाए जाए हमार बुराई करता हाँ। मेहरारू के धर्म लेहे हैं, मनसेधू के धर्म लेहे हैं। अरे ओका बोलवावा, पूछा कैसी बुराई करे यहाँ? का बोलवावा पूछा, का केहू झूठ बोले का? तो बोलवावा ना, इनका खाना टाइम पे दी थी, पानी टाइम पे दी, कपड़ा लत्ता धो दी, और का दी इनका? अपने बाबू को समझाई ला। हाँ, शांत रह। गाँव गाँव जाए के हमार बुराई न करा करें। ठीक है, चुप रहा। जा तू जा, काम करा अपन। यहाँ बाबू, काहे बुराई करता रहा है, करे क्या? जानता है बेटवा? हाँ। ई दूसरे के चढ़ाए में चलत गया है, एके दिमाग ज्यादा काम करता है। एक काम करा, भूरे ललवा के तुरंत बुलावा, यही लगते या तू रहे घर में या तो हम रहा। सही कहा था, बुलावा तही। एक काम करा, चला हम फोन कर लेते हैं। बुलावा। बतावा, नेम्बुइयो हमार ड्रोन से लागत है चोरी कई जात है, कम होई जात है। एक तो चोर निकला ड्रोन वाले। फोन आवत है कि क्या? हेलो। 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 हाँ ससुर जी, चला आवा घरे, कुछ जरूरी काम है। अरे अबे हमरे पास टाइम ना, ना देखा था, हमार नींबू तोड़ लग गया था। अरे ससुर जी, चला आवा, बहुत जरूरी है। का जरूरी है, बताओ क्या? असल बात ना, तोरे बिटिया के तबीयत बहुत जोर भी खराब ये है, बीमार ये है, चला आवा। अरे बहुत ज्यादा दिक्कत है का? हाँ। चला ठीक है, हम तुरंते आवते हैं डुगडुगिया पकड़ के। जल्दी आवा। बाबू हो। हाँ बेटवा। तोरे समधी आवत हैं। तो बोलवाए ही काहे ना आई है? हम जात तनी बेला काम है। सुना। का बा बतावा? एक काम करा, एका लइया बेच डाया। काहे बाबू, ताव ताम झुमका बेचवावत है? अरे हटावा ये से, मूड गरम है, एका बेचा तही। आज के समय में जानता है, 1,20,000 रुपये कीमत भले है, एका तू बेच के पैसा जोन लइके आया, अपने पास रख। 1 तोला से कम नवे हुए, ठीक है, जाते ही। और इनके बाबू जब आई हैं, इनके बाप, सब उतरवाए लिहा, सब बेटवा। देखा, हम रहबे नहीं करब बाबू, हम जात ही, तू अपने हिसाब से बात कर लिया, ठीक है? या तो बेटवा, बिटियो, बापो, कान पकड़ के उठिए बैठिए, तब माफ कर। जौन मन कहे तौन करा बाबू, मन कहे 100-100 जूता खोल के मारा, लेकिन हम जात ही। जा। ठीक है। आवे दे आज खातिरदारी। क्या बताई, गांव देश देखे हुए कितनी बेइज्जती भय हुए हमार। बतावा, कहाँ कहाँ के मनई देखे हुए। आज आवे तो समधी के, आवे दे आज धोती उचार लेबी। समधी, राम याद रख। तोहार राम राम ओढ़ी के बिछाई। कुछ समझे नाही। हाँ? कहाँ गए हमार बिटिया? बीमार उमार है का? बिटिया के बारे में बात ना करे समधी। ई बतावा। तोरे की कुछ इज्जत पानी है? आए हैं इनका हम का बताई, मुँह काढ़ के आए हैं, का बताई तोहका? का हो, तोरे कुछ इज्जत पानी बा? इज्जत पानी का? तोहरो पतोहिया तोहका पेले रही ही? ई का बोलता है ना अफसर, कम से कम बुढ़ा गया, आधा दर्जन लड़के के माई बाप बाटे। बुला ले पतोहिया के। ई सब बोले के सहूर है कौनो? बुलाई पतोहिया के? बुलावा। तू बुलावा, हम बुलाउब ना। ए बट्टे, बट्टे रे, यहाँ आओ। अरे बाबू, नमस्ते बाबू। खुश रहा बिटिया, खुश। केस आया बाबू? असल में फोन कर रहा है, तू है आए। के फोनवा करे? के फोनवा करे रहा? अरे, तोरे को नहीं कह रहे। अच्छा। दामाद। का कहा था बाबू? का बा बोलबे? का मुहना उदास होइए जैसे रुनान? अरे पूछबे ना यार समधी, जौन बताए तोसे, अब का अलग से फिर से बताई का? का बा, इनसे कोनो बातचीत भय रही का? नाही, हमसे कोनो बात ना भा। ओ हो हो, कैसे बदलत है? लगाई बेटौना फोन। का बेटौना के लगाऊ बा बाबू? जाने हो समधी, ई हमरे ऊपर वार कई है, वार। वार नहीं कहबा भाई, तलवार कही गया है। क्यों दिखाता है, जे देखत रहा? वो बूढ़ा में छटिया है गया। ज्यादा तू है, हमका ज्ञान जिन बतावा, हाथ उठाए हाथ पलट के जवाब दे। अरे बाबू, नाही, हमका खुदे मारे हैं, हम इनका का करे मारब? देखा समधी, ऐसे ही कहा दिया है। देखा समधी, अगर ये बदलत यहाँ है ना, तो सुन ले हा, अगली दाएं इनके गोड़ हाथ सलामत पौबो न करबे देखे बिना, या तो कह दे सच सच बताई दे। बाबू बतावा इनका, ए हमार कुल जाए के बेइज्जती करत है, करे थे गाँव गाँव में। मेहरारू से कहिए कि माँ पतोहिया हमका खाना ना देत, पानी ना देत है, मारत है, तो ऐसी अच्छा सही सही मार दी। देखे? मतलब तू मार दो इनका? मारे बाबू, माँ कुल जाए बुराई करत हन तो हम का करी? ये तो मारे हमार मुछिए डाउन कइ दे। जो मारा था अपने ससुर का। ए मेहरारू धर्म लेहे या कि मनसेधू धर्म, इनका पहले बतावा। ई का भगवान? हमारे भगवान न वहे। अरे भगवान। पति भगवान होत हैं। भगवान ना होए? पति भगवान होत हैं। अरे तो उनके बाबू हैं। अरे तो बाबू रहते ना है। देखे, तोहरे सामने ले, सब अगुए है। ये जा, घर में जा, घर में जा। और सुन ले, जौन कनवा के 1,20,000 के दे रहे ना, गा सोनारे किया। दूसर तू ही। हाँ, और सुना, अब धीरे धीरे ऐसे सब बेच लेबे, इनके पास कुछ रहबे न करे। छोड़ा जाए था। अरे लड़कियां अल्लाह दानी के। भगवान लड़कियां ना देन, ना ढाई तीन ठे लड़कियां होई गए होते हैं। पर रहा समधी का कहे, अब एक उमरिये कितना है? उमरिया ना रही, का करे बियाहवा कइ दिया फिर? अब ज्यादा बोलता समधी। जानता है आजकल सब उमर समय शादी बियाह हो जाए चाहिए। तो एका शिक्षा सिखावा आया है, हमका दुनिया गणित बतावा आया है, एका बतावा बस। हम गलती मानता ही, अब एका लइ जा पेपरा, अब गलती ना करे, ठीक है? बाबू, हम गलती ना करे, इनका कह दे, ओकरा माँ गली गली जाए बुराई न करा। ठीक है, बुराई बुराई ना करे। सुना समधी, अब हम तोका इज्जत से कह जात है, तू जाया। अगर दोबारा हाथ उठाइन, तोका बताइ देत ही, गोड़ हाथ इनका दूनो अपाहिज कइ देत। आया लइके जाया झोला में। अपाहिज कइ देत, तो बतावा कैसे लोग बनाए किए? हमका ना दे, कम से कम वही खटिया परी रहे। बाबू, अरे, अब आज के बाद कबो सुन गया कि हमार बुराई करे यहाँ, तो इनका हम डायरेक्ट गोली मार दे, फिर जोर होए तो एक काम करा, अबे ते शांत रहो, शांत रहो। तोर गोली मारे से पहले पहले का पता है खुदे भगवान के ले पहुंच जाए, जा। सही कहा था बाबू। हम जाते घरे के। अरे रुका बाबू। हाँ, बोलो। पहले हमार बात सुन के जा। हाँ, हाँ, बताओ। ए बाबू हमरे जैसे कहे यहाँ कि अगर हमका दोबारा मारिहैं तो इनका हम अपाहिज कइ देब। तो हमहू कह देत ही, अगर आज के बाद हम कतो सुन के हमार बुराई कई के आया, इनका हम डायरेक्ट गोली मार देब, मर जइहैं तुरंत। अरे का कहत गया? बाप तोरे कबो एक चिड़ियो ना मारे, वो बिटिया तीरंदाज बनत गया है। बना भाई, ये हमार बुराई कतो होत हम सह न पउबे। जब हम इनका खाना देत ही टाइम पे, पानी देत ही, कपड़ा लत्ता धो देत ही। बाप अन्हियारे में मर गया, बिटिया के नाम पावर हाउस। बाबू, तू अपने बिटिया के कहती रहबे, कौन के कहते हो? तो बिटिया सही ना बोलती है। देखा समधी, तू जा अपने घरे, बाकी 15 किलो कम से कम घिये रखी है, दूध रोज डेली पी के एक महीना में टाइट होए के बाद इनका मार के सीधी कइ देब। हम जा देते हैं। हाँ, जा तू बताई इनका। जय राम जी, लाइन पे लगा दी थे इनका। कस गैन, तुहिन के जलील कइ के ना। तो हमका का जलील करे यहाँ? एक महीना रुक जा, तब तोका हम लाइन पे लगाई थी। अबे तो इहे गायब है, इहे माल तो बिक होए। ऐसे एक एक चीज गोड़े के, एका एका नंबर लगाए सब बेच के, ओकरे बाद जवन जवन लाठी मारी जाबू तू, तोहरो करेजा माठा होइए। घर दुआर, जमीन जायदाद मेरे नाव है, क्या करोगी? खानो में दे देब एक दिन जहर, खाए के निपुर जाबे। हमका कुछ न होई। बहुत जौन गली गली के जाए जाए बुराई बतलाता पतोहू क ना, ये सब नीक लागी। खून देबे, रुकी रहा एक महीना, गोड़ हाथ तोड़ के बैठा जाए तोका। रुकी रहा, तोका लाइन पे लगवाई, चार मेहरारू तोसी पहले आरी बगल लड़ाई कराई थी और तोका ढक खुनवाई दी।